पेलई काका, तू बताओ, 2 बिगहा खेत बेच के तब प्रधानी जिताए ना अपने मेहरारू का। आसान है प्रधानी जिताए लिया? 6 महीना प्रधनिया नाई खेइस, मेहररुआ लइके भाग ठाड़ भई है सार कम कर, बोझा छोर ससुर, हम इनका घर फूंक देब। पक्का आज मन मा ठान लिया, इनका घर एकदम राखी कर दिया हम फूंक के। तब भाई मानब गोट मनबे न करब कौनो कर में हम। हम बताओ, पलहेरक बानर होइ गए, न खेत बचा न मेहरारू, दोनों से हाथ धोए लेहन बैठे बैठाए। ई गाँव के तरीका हो, सोझे सोझ दुश्मनी अदा कीन हमरे साथे आए। जब बहरैचिया तोहरे मेहररुआ पचरवा करत रहा कूद कूद के, तब्बे हम यका दिमाग मा सोच लिहन हा कि कुछ न कुछ मामला यमहन गढ़ाई। उ लंबा प्रोजेक्ट लइके चलत रहा, जानो। तोहे वही लागारे समझाएन रहा कि भैया हो, मेहरारू का प्रधानी ना लड़ाओ जिताओ, नाई बहुत ज्यादा खाले चला जाबो, जुग जमाना बहुत खराब है। मेहरारू के मामला में तो केहू के ऊपर भरोसा करही मान के नाई है, केहू के ऊपर, चाहे गुरु होए आपन, जानो। लेकिन तब तू नाई सोचे वह समय, तोहरे पता नाई कवन फितूर सवार रहा। तो अब यस है, एक गलती तो मेहरारू के प्रधान बनाए के तू किहा रहा, और दूसरी गलती करा जात बाटे उनका घर फूंक के। मेहररुआ गए जाए दियो, घरा फूंक के तू मुलजिम न बनो ससुर, नाई तो जिहल कटबो तू जिहल। लड़के बच्चे सब बनियवा हो जइहें, चट्ठुम न रह जाबो तू, जानो। न तो हम्मे ई बताओ तू मोटन्नू कि जैसे प्रचार वर्चार तक तो ठीक रहा, तोहार प्रचार किहिन बहरैची खूब, लेकिन प्रधनिया जीते के बदिया तोहार मेहररुआ बहरैचिन के साथे काहे घूमत टहरत रही? हाँ? वनही के साथे मोटरसाइकिल पर जब देखो तब फिरार रहा, वहाँ बाहर तू कौनो लगाम नाई लगायो। अब बाखियाँ तू नानी के नाव लइके रोवत हो कि तो भाग ठाड़ भय। पहिले कहाँ रह्यो? पपहा तुहे रोक छेक नाई लगावे के रहा। जुग जमाना नाई देखत बाटे, कवन कवन कानून कायदा बन गए बा। अब मेहरारू आजाद हैं, जब से मोदी कानून बनाइन है। अब जेकरे साथे मन कहे, तेकरे साथे घूमे टहरन, जौन मन कहे, तवन करें। तो कुछ कह नाई सकते, पेपरे में छपा रहा मोट मोट। अब औरत किसी की जागीर नहीं है। तब वका तोहरे कुछ होश चेत रहबे न किहिस, एकदम आजादी दे दिहो, तब अब काहे मूड़ पटकत हो? घर दुआर तो भैया न फूंके देब, एका तुहे बताए देत बाय। अब बाकी जवन कुछ कह सको तवन करो। अरे काका, तू नाई जानते हो, हम कबो स्कूल देखे नाई गन, करिया अच्छा भैंस बराबर बाटन, अभी बहरैचिया बरहमम पास है ससुरा। यह कुल जान के सोचन कि जैसे पढ़ा लिखा बाय, हम जाई, कुछ हमसे गलती हो जाए, मिस्टेक हो जाए, तब का करब? यही नाते हम नाई बोलेन चालेन कुछ, हम का जनी सारी इतना लंबा गेम हमरे साथे खेल देई। अब हम देखो यस है काका, मुलजिम तो हम्मे बनहिन का बनाए खाए। जब बहरैची गाम लौटि आए तो उनका छोट छोट टुकड़ा करब पहले हम। चाहे हम घर फूंक के मुलजिम बनी, चाहे हम मर्डर कई के मुलजिम बनी, लेकिन ई तो ना झेलब हम, बिल्कुल झेलबे न करब कौनो कर में। बताओ, अब 40-42 साल हमार उम्र होइ गा है, हमार बियाहवो तो ना होई कहूँ। अरे तब जब तू नाई कुछ जनते हो, नाई पढ़ा लिखा हो, तो तुहैं प्रधानी वरधानी के पचरम पर ही नाई चाहत रहा। अब उड़त तीर तू अंदर लइ लेबो, ओकरे बाद तब तू हमसे आए के दाहा रोइबो। अब कुछ न हो सकत है। दूसरी चीज, बहरैचिया का तोहार मेहररुआ लइके तो गए है, उहै मौकाए वारदात पर प्रधान। जब तू कुछ किहो, अरे तो तोहार उ जमानत न हुए जाई। यही में गनीमत है कि चुप्पे संतोख मार के और करियज पकड़ के बैठ जाओ, और कुछ तोहरे बस के नाई है, समझो? ई कुल करम करे के पहिले सोचे रहा तुहैं। अब भैया पछताए कुछ न मिली तुहैं, खाली तकलीफिया तकलीफ है जिंदगी में अब। अरे तो भैया तोरे लोग बताओ, कुछ न करी हम, कुछ करबे न करी, ई कैसा संभव है? यह काम हो सकत है कि जैसे बहरैचियो का बियाह गवन भय बा, उनके दो चार ठो लड़के परिके मेहरारू सब मौजूद है मौका पर, तब कहूँ जब हेरे पाए जाओ तो चिरौरी बिनती कई के हाथ गोड़ जोड़ के, और जब आपन मेहरारू अपने कब्जा में कर ले जाओ, ओकरे बाद जवन तोहार मन कहे तवन करो, ओकरे पहिले कुछ न किहो मोटन्नू, नाई बहुत गाढ़ हो जाई, जानो। यह करो, एकरे अलावा कौनो राह है नाई भैया, काहे से यह समय वही के हाथे में कुल है। प्रधान मेहरारू अउ यह समय वह धरती पर नाई है, धरती से नौ पुरुषा ऊपर है, तब समझाए न बुझाए काम होई।